इतना काम धाम करे के पड़त, थक जाई थी, का बताई। का रे चंपवा, ए चंपवा, लागत है मरिए है का ई? आए फिर का, चार टाइम पिलावत ही, कहत हा मर गया है। ज्यादा रोबे तो मार चार लात। बहुत कमाई खियौतो हा, जौन मरबे चार लात। जल्दी खाना लाओ। रुका रहा, लेके आवत ही। जितना कह दिन उतना सुन ना, मार बहिन कनबजो तार लाल हो जाए। कमाई के देते ना हाथ, का बनाई? तहार बाप का देहे यहाँ रे? बनाना। बनाना खाई जी अब हम। आए फिर का, कान निक के दर्जन केला देहे रहन, तात नात रिश्तेदार सब उठा लेगेन। केला हमरो लगे है, खाबू? चली यहाँ बताओ, जा जल्दी उठ। ये शादी कइ के ना लाए हैं, नौकरानी बनाई के लाए हैं। एकदम से परेशान हो गया ये। ये तो सारे परेशान हुई। कहाँ रे, कहाँ लौटी आवती है? मोबाइलिया लाया? मोबाइल बहिन ज्यादा करबू, एक चीज है, इतना सजाती है, मारब बहिन, बन, खाना लेके आओ। वो मोबाइल बेकार हो गया है, ओका दबावा एक तो दबत पाँच। तो पाँच का करबू तू? केकरे लगे फोन लगावे जाती है? लगाई तोहरे लगे लग जाते, देवर के लगे। हम जितना कही दिन दे चंपवा, उतना सुनो कर, जा जल्दी से खाना लेके आओ। का कइ लेत है तू? वीडियो निपुर्रा बनावत है, हम कुछ मिलबे नहीं करत। अब 20,000 अलग गाना में लगवा दिया, गाँव वाले अलग गरियावत है। अरे तो मथवा हमार जिन खराब करना है तो वहीं हम बजाई देब, तोका सही बताओ दे भाई, ले आओ अपने माई बाप का। एक हियाँ अंकुर, एक हियाँ रोहन, उन्हन बहलोन के साथे घूमे के कहि दे बस। का कर लेबे रे, का कर लेबे? अबहीं बतउबे हम का कर लेबे, काम धाम नहीं करे के। जितना कह दिन उतना सुना कर रे चंपुआ। तुहू सुना करा। अरे सड़ुआइन से अपने शादी कर लेबा बहिन। बड़ा निक तहार मुँह में है। चली यहाँ बतावे हो। 20 ठी नखरे इनका पाले हैं। इनका माई और कुछ दे होती तो और इन्हें हमका परेशान कइ धई देती। का कइ लेबे तू हमें, आय बोला। हमरे ऊपर चढ़ी आवत है, चढ़ी आवत है। तहार हम बहन काट दो। कुछ नहीं कह सकते तू। कैसे लागत है? आय, छोड़ दे, हम अपनी मम्मी को बता दे। तू हमका चाहे जितना मारा, हम चुप ना बैठब, तोका हम जितना बता दी तो उतना सुना, बस बहुत बढ़िया है तू। तू हमार माई बनी, माई बनी है, माई बनी है, डाइन। ये कुत्ता समझावा। तो भैया मारा था। बैठ यार। तो बाहर बैठा। ये डाइनिया है यार। ये कुत्ता ऑटो बाहर से आया। अरे भाई, नरक मचाया यार। अरे भाई, अरे बाबूजी, तू ना आया। रह जा। देखा था, देखा था, सोफा देखे हैं? हाँ, रह जा। अरे सराई ना। हाँ, भौजी, रह जा। बचाई है ना, ना। अरे भाई, ये भूखा ना। भौजी, रह जा। कमाए, धमाए, खाए। अरे भाई, रह जा। रह जा, रह जा। रह जा। आज इनके वजह से तोका छोड़ा देना, काट दो। अरे तू बच गया, इनके वजह से हटा तो बताई। भौजी, तू रह जा। देखा था इनके? हटा दे। डंडा कहाँ पर? डंडा। डंडा है रे बाबूजी, डंडा है। चुप रह। का बाबूजी, अब लड़ाई वड़ाई ना करा, नहीं हाई कोर्ट आ जाए, झगड़ा वगड़ा ना करा, समझा? तो चला गले मिला। ऐसे हम डायन से गले मिला। ऐसे कुत्ता से गले मिला। गले मिला। अरे हमार दुल्हन, कहाँ लागी रे तोरे? पिठिया में, गोड़वा में। चलो तू हमरे मल दे, हम तोरे। ठीक है। चल। वैसे रे यार, लड़ाई वड़ाई नहीं करा है। हाँ, जा ठीक है। अब जाते हैं, हाँ? हाँ, हाँ। बिहान फिर चला आया। हाँ, ठीक है। आए, ये नई दुल्हन कहाँ से आ गई? आए बड़काऊ तू है, तोरे तो लाज शरम ना आया है, सब घोर के पी लिए है। जा हमू, तनी हम बर्तन उर्तन माज ली, नहा धोवा उधरे। जब देखा तब नहाते धोते रहत, न काम धा करे न धाम, दोनों जने वैसे है। करते का बर्तन माजत ये, ला हम माज दी बड़को बैठा। तू रहे दे माजे के, काम धाम नहीं करे के। काम हम मिलते ही ना है, समझू? चला कमरा में, तोका हम सही समझावत ही। चला, तू बड़की समझौती बनी, हम माई बन जात हूँ ना। चुप रहो एकदम। हाँ? आवा बैठा, तोका समझाई। का बा, तू मलकिन बन गया, तू बतावा। ये बतावा, कमा धमा ना सकते, ओका देखा था, रमुआ और रमेशवा का कमाई ढाई देता है, अपने मेहरारू के एकदम शौक से रखा था है, समझे टाइप नहीं। हाँ, तो का हम दूसरे के जाई गुलामी करे का? हमसे गुलामी ना हो। तू देखा था, उन्हन गुलामी करता है। अब का मेहरारू साया ब्लाउज धोवा थे? का गलत करता है? अच्छा, हम तहार धोई तो ठीक रहबू तू। हे बच्चा, तनी हियाँ आवा। का हुआ भाभी? तनी दूरी से बात करा। अरे भाभी, तो तू बुरा मान, का बा भाई? ये बताओ, का सुना? एका कुत्तवा के समझावा, एका कौनो काम धाम नाहीं है। अब कौनो काम धाम लग जाए, पैसा एक ही नाहीं है। अबहीं देखा घरन तो राशन पानी कुछ नाहीं है, रिश्तेदारी जाए को तो 1 रुपया नाहीं है। अबहीं लिया जाए हमका कौन साइकिल से, ये रवैया है। तो घोड़ी बैठबू का? अरे भैया रुको, भाभी सही बोलती हैं यार। हाँ, तू भाभी के साइड जिन ले, हाँ, ठीक है? अरे भाभी एकदम चिकना है, एकदम गोर है। अरे काहे नाराज यार, कहाँ साइड ले गई? बाबू हमार थार से भेजे रहन, ये नदी गाड़ू हमका साइकिल से लिया जात हन। थार नाहीं, थारस भेजे रहन तोका। भेजे रहन, उ रिक्शा विदा करे रहन। ज्यादा झूठ तो ना बोले। अरे यार, काहे कमाता ना यार, तू पहले बतावा। आ तू हमसे ढेर के बहस जिन करा छोटकऊ, तोका हम बताइ देत ही। छोटकऊ, तू बता दे ये कि काहे कमाते नहीं। काहे ना कमाते हो, भाभी सही कहती है। ए, हमका सही से का बताई? कुछ भी यार, पगलवा दो, चार मोहल्ला गाँव सुनवावत है तू। अबे सनी भाई आए, समझा गए तो। ये कुकुरवा लड़त है। ए, नहीं समझावा नहीं चंपा का। अरे यार चंपा समझ जाए। ए, औकात में रहा भौजी बोले। अरे वही भौजी, ए भाई लोग लड़ाई न करे, सुकून से रहा। ए चंपा समझ जा रे। कितना समझाए चंपा? अरे, जा दे, हो रहा था यार। अरे यार, तू तो हाथे पीछे पड़ी है। तू चाही काम मिले तबे करा, तोहरे कहे पे हम ना चला। अरे यार, बहुत पागल आदमी है यार। भैया रे नमस्कार। नमस्कार। भैया रे वीडियो पसंद आए हो तो लाइक करत जा, शेयर करत जा। ए नहीं, यही हमारे दुल्हन। देख ले, देखाबू हो मुँह ना? नहीं। चला ठीक है। बोला हो भैया, तू से कुछ बोल दे। अरे भैया, जौन जौन बोले सब कह दे यार। चाची, बहिनी, भैया, अरे नमस्कार। नमस्कार, बाय बाय, टाटा। फिर से मिला अगले वीडियो में।